हेलो दोस्तों, नमस्कार, welcome back my new video। दोस्तों, आज की वीडियो में मैं आपको एक बहुत ही खास चीज़ दिखाने वाला हूँ। वो चीज़ है लगभग 50 साल पुरानी घी। जब हमारे चाचा जी का भी जन्म नहीं हुआ था, उस वक्त से पहले का वो घी है। मेरी दादी ने उसको सहेज कर रखा है। कभी कभार वो होम अगियार के लिए वहाँ से लेती हैं वो घी। तो मैं आज आपको इस वीडियो में दिखाने वाला हूँ उस मिस्टीरियस घी के बारे में, क्योंकि यार, 50 साल मजाक बात नहीं होता है। किसी भी चीज़ को सुरक्षित रखना, एक व्यक्ति का लगभग आधा से ज़्यादा उम्र ख़त्म हो जाती है। तो चलिए, मैं आपको लेकर चलता हूँ सीधा उनके पास। ए कार्तिक, माई कहाँ बा? वाह, वाह। माई यहाँ पर घास छोल रही हैं और मुझे बार बार बिगड़ती भी हैं अगर मैं ज़रा सा भी शरारत करता हूँ। वीडियो बना रहा हूँ, इस पर ये थोड़ा सा खफाई हो रही हैं, क्यों मैं इनका भेद खोल रहा हूँ। 50 साल लगभग पुराना घी है। अरे, कुल ना कहा चाही रे। का ना कहे के चाही? 50 साल, उहे राम शंकर और पता पाए, कहे कि हमका देखाए के। अब बा? अच्छा, जब राम शंकर यानी हमरे चाचा ना, तो जब वो पैदा ना भरन तब के घिउ है के? हाँ। कहाँ से घिउ लाए रहे के? निचुरा रहा, मंसूर के भैंस बबरीपुर रहे। अच्छा। उहे आए रहे, उहे बर्तनवा में धइ जात रहा, उहे निचुरा बा, उहे शीशिया उहे में धइ दे रहे, घरा गिरे ले आग तब। तो एक आध दिन खात हुओ का? का करे खाब? ये घर गिर गया है, वो घर गिर गया है, नया घर उधर बना है। तो जब ये गिर रहा था तो स्थान रखने का नहीं था, इन्होंने वहाँ पर रख दिया था। तो चलबू देखेबू घिया? हाँ, देखा जाए, चला। चला। और उही में से खात रहेन हैं। उही में गए? हाँ, घरे रहेन हैं, थोड़ घिउ रहत रहा, हमें बेचे के पावत रहे। अच्छा। अपने खाए। हाँ। तो उ तो, लेकिन अगर 50 साल पुरान होए तो जहरीला भी होइ चुका होए, नुकसान भी का कर सकत होए। नुकसान हो जाए, तोहका खाए के बा। अरे, हमका ना खाए के बा, तोहका खाए के बा, तोहका कुछ हो जाए तब? हम खाए भर के ना है। तू सोचत हो कि चला। तू सोचत हो कि हम देख लेब तो तोहार घिया खाए खत्म कर देबे, 50 साल पुरान घिउ छूबे हम। करे लगे, ओका देखाउबे अब। एकर देखे पूरी दुनिया अब 50 साल पहले घिउ कैसे होत है कि उसको मैं सूंघूंगा भी, हो सकता है टेस्ट नहीं कर पाऊंगा क्योंकि वो विषैला हो चुका है। चलिए दिखाते हैं। इलाज भरी रहे कुंडा, कुकुर फोरे से का चटकवा ली। बहुत समाज को कहूँ अंदर कीड़ा ना बैठा होए। देखा है। ये, या। देखी। चला खोल के देखी, कम से कम सूंघ तो सकी थे, खाब तो इसो भी न माई, तो परेशान न रहा, घी खत्म न होए। खोलाएगा। महकत बा? धमक दा देख। गन्हा तो ना बा माई, सही हालत में लागत बा, लेकिन कैसे ई संभव बा? एमे कीड़ा भी ना पड़ा है नको। वो कीड़ा ले आवा, ओका धर दे, जब हमारे कुछ ना रहा, तब बिया चाहिए। ऐसा जो है। हल्का फुल्का इसका जो महक है, वो बदली हुई लग रही है, हल्का फुल्का, बहुत ज़्यादा नहीं। ओरिजिनल घी से थोड़ा सा डिफरेंट है। अरे, हिम परी हो। परी बात कौनो कामे तो अइबे तो हाँ, है। जैसे काम मतलब, कौनो काम हो जाए। हाँ। का खेती बाड़ी परी में बहा उठत है का? लेकिन सही में 50 साल के कि तू झूठ बोलत हो? अरे, तो भैंसिया केहू ना जानत, तोहर महतारी आए न रहे, राम शंकर नक्का रहबे न के हैं। हाँ। पूछा जाना थी। राम शंकर हमारे चाचा जी हैं, उनकी उम्र इस वक्त लगभग 50 साल के करीब है। तो ये बोल रही हैं कि मेरे चाचा और मेरी बुआ जी का जन्म नहीं हुआ था, उससे भी पहले की है। सही में? तो का भहो? के का, का करवइया है, पूरा अखबार में देवइया है। हाँ, देवइया था ये पूरा अखबार में। ठीक बा। एकर सब जान। इहे भर के धरे रहन, खा जा रहन है। निचुरा रहा, हमहू कहे हो, ई ते शीशिया में देखा। कार्तिक, तू सूंघे है के घिउ, तोहका कैसे लाग है के? अरे देख भाई, देख। तो महकत बा? हम तो खा सकी। अच्छा लावा, तू ना खा, ना तुमका कुछ हो जाए, लावा हम चख ले थोड़ के। अरे तू काहे चख लेबे? अरे इतना लालची न बना माई। नहीं, लालची के ना। अरे कहिए घर रिएक्शन कर देता। तोहका रिएक्शन न करे, हमका रिएक्शन करे। का हम खाए लेबे का? अरे तो वहीं पड़ी रही, पड़ी रहेगी। कहत रहो खूब मगियार देत हो, एक आध दिन मन कहत खात हो। कैसे का मतलब, महकत तब कहत है। जौन कहत रहो कि करिया हो जात ले वहीं कोनो हम धरे। हाँ। ले आवा। पड़ी रहे, दर दबाई के गोरू बछरू पिया परत हैं, तो हरदी में लपेट के भारी उठात है, तोहका कवन मालूम? हमको कुछ पता ही ना बा। उसको काफ़ी सुरक्षा से रखा गया है, इसलिए अभी भी वो उतनी ख़राब नहीं है जितनी ख़राब उसको हो जाना चाहिए था, वरना 50 साल तो मुझे नहीं लगता कि सुरक्षित हो पाएगी घी, 10 से 12 साल में ही ख़राब हो जाती है। आपका क्या कहना है, आप लोग ज़रूर बताइएगा कमेंट बॉक्स में। ऐसे वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक ज़रूर करें दोस्तों। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत।